और गाड़ी हम नयका रुपया लगाए खरीदा है भैया, 40,000 दिन है। अरे भैया, ये हमरे मेहरारू फूलमती के नाम पर गाड़ी है यार। ये गाड़ी हमें ससुराल से मिला है दहेज में। 36, 37, 38, 39, मतलब 100 रुपया कम है 40,000 रुपया। अब के धान के खेती भी बढ़िया भा है, धान भी बढ़िया पैदा भा है। अब के झलई मोटरसाइकिल लाइके तब मन है। अब चले थे बढ़िया कौनो मोटरसाइकिल लेबै, पैसा धरी और बुशर्ट पहिने। चलो। हैं? अरे ढेला भाई। हाँ। अरे भैया, इतना नगद गड्डी कहाँ रखे रहे दोस्त? अच्छा, रखा कहाँ रहे, जनता हो, अबके धान का किसानी बहुत करियर रे कई दिन रहा। हाँ, तब हाँ। बढ़िया धान पैदा बा, दुई टराली बेचा और बढ़िया मोटा गड्डी मिला है। सोचित है यार, अबकी मोटरसाइकिल ले ली यार, पैदल चलत मजा नाहीं आवत है, कहूँ आओ जाओ नाते बाते में तो बड़ी दिक्कत होत है, मंगनी मांगे कोई देत नाहीं है। ए भैया, हाँ? अगर मोटरसाइकिल ले लो तो हमरो बड़ा फायदा होइ जाए यार, हमहू के यहाँ जाए खातिर रिश्तेदारी में दुई जगह नेवता है अब के, तो ना हो तो चलो ले आई। ना तो चलो ले आई भैया, हम तो रखे नन पैसा, वही तो सोचत रहन कि चली बाजार पहिने कपड़ा ले आई मोटरसाइकिल। तो का लेबो, नवा लेबो कि पुरान? नहीं, लेबै तो भैया नवा। हाँ? नवा लेबै, 40,000 रुपया हमरे पास है। 40,000? हाँ। यार, तो 40,000 रुपया में तो गाड़ी ना मिले। का बात करत हो, मने काहे ना मिल पाई यार? अरे भैया, 1-1 लाख रुपया गाड़ी आवत है बाबू। हैं? तो अगर मिले तो मिल जाई, लेकिन तुहें लोन करवावे के पड़ी, आधा 40 जमा कर दे, ओकरे बाद लोन करवाई दीन जाए। नहीं बाबू, देखो गरीब आदमी नहीं, लोन किस्त वाला काम ना रखो, नहीं तो दुआरा पर अगर आए जहे मनई तो वाव मा होई बेइज्जती। हम्मे यार पुराने कहूँ देवाई दो। पुराने? हाँ, है कौनो जुगाड़ मा? रुको यार, पुरान कोई कहत रहा, क्या कहत रहा? चलवा वाला है, ला वही देवाई दी। हाँ, मिल जाई। हाँ? मिल जाई तुहें, कौनो बात नहीं। सही कहत हो? हाँ। तब यार देवाई दे, तब यार पैसा तो रखे न हन। तब ऐसा है, हाँ? रुको, हम थहियाई ली कुछ। अच्छा। मोबाइल नहीं लियान, घर से नंबर फोन मिलाई बा का? देखो भैया। बात करी तो हम तुम्हें बताई थे, सुनो, ठीक है? हमें बढ़िया झमझमौआ गाड़ी चाही, कूड़ा कबाड़ न चाही। अरे एकदम झमझमौआ चली यार, मैं तो तोहरे गाड़ी तो हमरे ना काम में आई भैया। वही कहा यार, बढ़िया सामान देवा, क्योंकि जानत हो आजकल अगर तोहरे ट्रैक्टर है तो लोग ट्रैक्टर मंगनी दे हैं, मोटरसाइकिल है तो दे हैं, साइकिल है तो दे हैं, ना रहे तो न दे हैं। अरे सुई नहीं मिलता भैया, तू फार के बात करत हो वही यार। बात आई थे, तब कल बतावत हो। हाँ, ठीक है, हम जाइत है, जाइत है, तो हम तैयार रहबे सबेरे। हाँ, तैयार रह, पैसा खर्च ना करियो। चलो भैया, ले ली नवा मोटरसाइकिल। आज तो बड़ी खुशी के माहौल है, रुपया देख के बिल्कुल जीव फूला है। लाओ, अब मिलाई आड़े होइगन। हेलो, हाँ मुरारी भैया, अरे ई बताओ, नमस्कार, नमस्कार। ई बताओ भैया, कोनो गाड़ी ही तोरा कंडीशन में यहाँ? अच्छा, अच्छा, तो भैया जो है ना, तो ओका बेचो ना, हम आई थे कस्टमर लिहा, ठीक है, ओका हमही का चाही, हम जब आई जाबे, सौदा ना पटी, तब दूसरे के बेचो। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है भैया, ठीक है, ठीक है, ध्यान रखियो बाबू, हाँ, ठीक, ठीक, ठीक। एक तो भुलाई गए। हेलो, हेलो, हाँ, अरे भैया, उ कमीशनवा लेकिन बाबू हमार ध्यान रखियो। नहीं, नहीं, नहीं भैया, कम ना हो पाई। देखो, कमीशन भैया हमें बराबर चाहिए, कम से कम भैया 25% हमें कमीशन चाहिए। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है, और का? ठीक, हम काल मिली थे तुझसे। ठीक। कहाँ रह गए? देर होता है। अरे ढेला भाई, हो तेरे बैठा भैया, देर होइगा थोड़े, का अरे यार, बताई? हमरे वजह देर होइगा कि सबेरे से तहार इंतजार करत करत देर होइगा। कब सोची था अब आवे, अब आवे, अब आयो है यार 2 घंटा बाद। अरे हमें देर होइगा, नहीं जानता काका, हमरे यार पांजर मारे लाग, ठंडी लाग गा, तो काल खा तुहे यार कौनो मेर बताए देक चाही। अरे तब दिक्कत होइगा, चलो आओ, चली बताई। चलो बताई। और लेकिन भैया एक नेक गाड़ी खरीदवायो। नेक गाड़ी? हाँ, खराबी अरे ना एकदम रहे। झमझमौआ चमचमात गाड़ी ना पसंद होई तो पैसा ना दियो, कोनो दिक्कत है, देख तो लेक है यार। ठीक है, चलो। हाँ? आओ। चलो। तुमका आज हम चाट के चिक्कन कइ देबे कि जे आवे ते देख के बिल्कुल मोहित होइ जाए, तुरंत निकल जाओ। एक महीना होइ गए तुमका लाए, लेकिन तुम्हें अभी तक कोई पूछा नाई। आवे दो, आज बाऊ नाई जाए देबे। अभी तक नाई देखाने कुल। हैं? अरे यार, कतना दूर है दौरा, ये मारे डार थो भैया, जल्दी बताओ। अरे परेशान ना हो यार, अबे गाड़ी ले लेबे, बढ़िया बैठ के चलबो, या हाय तो गवा। तो बात है, वही तो इंतजार है। ओ मुरारी, मुरारी भैया। के हो भैया? नमस्कार। नमस्कार, नमस्कार। नमस्कार भैया। भैया, भैया, नमस्कार। अरे मुरारी भैया। हाँ? गड़िया इन्हीं लिए है बाबू। गड़िया? हाँ भैया, देखो तो तनी एक। कौन गाड़ी भाई? अरे, यह लंगिया आओ यार। कौन? कहे नहीं रहा, अभी कनिहा बतिया करेन है। अच्छा, फोनवा तू ही लगाए रहे हो? हम ही होई यार। अच्छा, अच्छा, आओ, आओ, आओ। हाँ? गड़िया तो हमरे पास है ही। लेके आओ। अब लइके का आवे बाबू, अंदर चल के देखो गाड़ी। हाँ? बढ़िया गाड़ी खड़ी ही, आवो। यही गाड़ी है भैया? हाँ, हाँ, यही गाड़ी है भैया, एकदम देखो। जाए पता कंपनी निकरा है यार, हो। रुको यार, हम्मे देखे दो, पैसा हम्मे खर्च करे के कि तोहका खर्च नहीं, नहीं, करे? देखो। पहले भाव बढ़ाई दो, बस पता लागे। देखो हम मुलारी भाई। रुपया हाथ में लिहा हम। अब भैया, गाड़ी तू लोगन का देखे के, हमका तो देखे के नहीं, हम्मे तो बेचे के है। ये बताओ भैया, पाही वाही नवे है कि मतलब पुरान है? अब जवन है तोहरे सामने है, अबही पाही 4 किलोमीटर चला है मात्र लगवावे के बाद। का लागत है तुका? हाँ? का लागत है? नहीं, नहीं, हमहू लागत है यार कि हमर 3 किलोमीटर बा, मीटरवा खराब रहा का हो? नहीं, नहीं, खराब नहीं है, मीटर चलत है। नहीं नाप पाए, हमें लागत है यार, अभी 2-3 किलोमीटर चला हो तो 4 किलोमीटर बतावत हो। अरे नहीं, समझा करो यार बात का, यहाँ ना कहुआओ बार बार। भैया, गाड़ी तो हमें पसंद है। हाँ? तो अब ठीक है। बहरे आ जाओ, गाड़ी पसंद है, आओ। तो? आओ बहरे आओ। बहरे आओ भैया, हमार तार हर हिसाब होइ जाए। का मांगत हो, लेन देन का है, मैं बताओ, पैसा लेओ, गाड़ी छोड़ो, हमें होते दिया। मुरारी भैया। हाँ भैया। बहुत खास आदमी हुए, आपन जान लो कि घर में गाड़ी हमरे जात है। तो ठीक है, और का, 50,000 दे दो, ले जाओ। का बात करत हो बड़कऊ? का अरे भाई? जब 50,000 लगावे के रहा तो 50 व्यवस्था अगले सीजन में और करतन, नवा ले लेतन, तब तोहरे लगे दौरा का करे मुरारी भैया। हाँ? अरे आयन है तो कुछ हमरो इज्जत करो भैया, जैसे दोस्ती यारी निभाइयो कि मने वैसे 50,000 हम अरे किशोरी भाई, हमरे बताई कहे चलो उनके मुरारी भैया के लगे, हमार बहुत खास मित्र है, गाड़ी बेचत है, जोन कहब तोन होइ जाई। ए ढेला, हैं? गड्डी निकालो तो बताई। अच्छा, तब निकालो गड्डी, तब कतना निकारी, तब बताइबो। ए यार, हम कैसे जितना रखे हो उतना तू दियो, गड़िया हम लेके ही जाबे। अब तहार बात है तो लो भैया, ये लो। लेओ अपन, और का बताई। फिर वही गने के नाई है, अरे गिनो ना, 40,000 है। 40? और हम जबान दे दीन है, घर में गाड़ी जाए के, गाड़ी हमें चाहिए। गाड़ी घर में जाए के। 40 में होय नाई पाई। हैं? अरे मुरारी भैया, मने तब हम आए हैं, हमरो इज्जत करी हो कुछ कि ना करी हो? अब इज्जतिया के नाते जान लो, लई जाओ गड़िया। हाँ, नहीं तो गाड़ी नवई ही, अबही टंकी में यहाँ मुँह देख लेबो आपन, यतना चमकत ही। अरे, उ तो बात है तहार सही न, गाड़ी तो देखा भाई, गाड़ी तो हिफाजत में ही। चमचमौआ नोटा दिहनी ढेला भाई, कड़ौआ है, तनिको फिर आई है, अरे भैया, देख लेबो यार। धान बेच के लेके आवा है हो। तो ढेला चलाओ, गाड़ी नी, चाबी दो भैया। नोट तो भाई कड़कड़ौए है। चाबी दो। लेकिन तुहरेन जबान पर दीत है गाड़ी, यह लो गाड़ी भैया, जाओ अब। अच्छा, तो जाए के पहले ही बताओ, कुछ कागज पत्र भैया, जैसे का होए हमारे नाना नाम में। ए, का बात करत हो, कागज पत्र के बात का करत हो? जहिया कहो, तहिया चली, आरटीओ तोहरे नाम से कह दी हो। तहिया का कहे के, सोमवार रखो। हाँ, सोमवार सुबह दिन रखो। नीक है। ठीक है। पहले का मंदिर भेजे थे, दर्शन करवावे, ओकरे बाद टाइम नहीं है ना। अब हम जावे तुलसीपुर। हाँ, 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 जाओ। दर्शन करवाई लाई। जाओ, जाओ, जाओ भैया, जाओ। हाँ, लेके जाओ। सोमवार का ठीक है, हम ट्रांसफर करवा देबे। ए, मुरारी, लाओ 10,000 लाओ हमार। 10 दिए के पड़ी? अभी, अभी नहीं, अभी नहीं, अब आई थे बाद में। हाँ, ठीक, ठीक, ठीक। ए भैया, निकालो, थोड़ा देर होत है भैया, लड्डू खरीदे के भाई, स्पेशल घी वाला खरीदा जाई, चलो आगे। जा भैया, जाओ, निकरो, तोहरे हमहू कहिया जाए के ससुरार। सोमवार का भैया कागज ट्रांसफर होई। हाँ, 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 जाओ। गाड़ी समझो, तुम्हारा घर में खड़ी, जरूरत लागी तो तुहू कब्बो ले जाए हो। नहीं भैया, देखो, गाड़ी तोहार हुए, जिम्मेदारी तोहार है, हमरे घर में गाड़ी ना खड़ी, हम पहले बताए दी थे। ठीक है भैया, जाओ, जब ट्रांसफर हो जाए कागज तब तो। हाँ, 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 जाओ, जाओ। ठीक है, जय राम भैया। मुरारी भैया। हाँ, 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 जय। ठीक। चलो, अरे ना, इतना मजबूरी में बेचत है यार, हम जानी थे गड़िया ही नवे ही पाई गयो तू। अरे ढेला भाई, अरे भैया। हाँ? तो यार गड़िया देते हो, काम रहा आज रोज भरक। गाड़ी तो भाई खराब ही। हाँ? गाड़ी तो खराब ही। खराब ही? हाँ, खराब हो गया। यार, मोबिल बताइन कि बिल्कुल नहीं है गाड़ी में। अरे नाही यार, अभी मोबिल तुम्हें देखा है, परसों डलवावत रहे हो दुकानी पर, तो तुरंत खराब हो गया बाबू। अरे उ ना यार, कुछ कचड़हिल मोबिल आएगा रहा, गाड़ी ऐसा खराब ही, मिस्त्री बताई थी कि भाई गाड़ी ना चलाओ, 4 किलोमीटर ना इंजन सीज हो जाई। अच्छा ठीक है भैया, कोई बात ना है, ना देखो तो सीधे सीध कह दो कि भैया ना देबे गाड़ी, अब हमार जरूरी रहा, ससुराल जाए के रहा यार, दे देते हो तो ठीक रहा। अब लेव यार, ऐसा तू उल्टवासी बात करत हो यार। मने गाड़ी मंगनी दे वाली चीज है, 50,000 रुपये गाड़ी लावा है, तो मने मंगनी दे खातिर लावा है कि भैया चाहे जे लेके जाओ। जब बतायल मिस्त्री बताइस खराब होएगा, तब उल्टवासी बतुआत हो। 50,000? और का? अरे भैया, हम ही देवावा है, 40,000 के दियत नहीं रहा, कौनो मेरा के देवावा है, बाहर का था 50,000 के, अरे फिर यार, गाड़ी नहीं देत हो यार। बात का समझो भैया, फायदा का भाई यार, हमें खरीदे यार। देखो, ऐसा है भैया ना, गाड़ी हम न दे पाइब, गाड़ी से कौनो दोस्ती नहीं। कौनो मेरवा क तौ खरीद पावा है, पता लागे लइ जाओ, लड़ाई भिड़ाई दो, एक्सीडेंट कइ दो कहूँ, तो बाझ जाई और तू हो पटीदार, तोहर कौन भरोसा दादा, लइ जाओ कहूँ लड़ाई न देउ। ठीक है भैया, ठीक है, कौनो बात नहीं है, लेकिन कौनो मर मामला फंसी तब हमें ना पूछो अब, ठीक है? यार छोड़ो यार, हमरे पास वैसे इतना नात बात है मर मामला करे खातिर, घर परिवार की तू ही हो मेरे लिए। ठीक है भैया, ठीक है, कौनो बात नहीं, जब हियाँ तक बात आइ गए तब कोई बातें नहीं, फिर ध्यान रखो, हमें ना बुलाओ कौनो चले काम। शौक है तो खरीद लेव ना। हाँ, हाँ, ठीक है भैया, खरीद ले भैया। हाँ, काहे ना चल दियो खरीदा? हुआँ तैयार होई के पैंट बुशर्ट पहिन के गाड़ी मांगे मंगनी, मानो 50,000 रुपए गाड़ी फ्री आवत है, तो लुटाए घूमो चाहे जौन चीज। अरे जौन जकरे चीज होई उ पाई, तोरे पास साइकिल है और साइकिल मंगनी पैबो। ठीक है, गाड़ी मांगे नाहीं देव है, कौनो बात नाहीं है, लेकिन जब तोहरो कौनो काम लागी तब हम बताइब। देखित है तोहार रिश्तेदार कतना काम में आई हैं। अब ससुराल ना जाब, चलित है चौराहे बैठा, छोड़े ससुराल। पूरा बलरामपुर जिला हेर डारा गा, लेकिन गाड़ी नाहीं मिला भैया। हमका लागत है गाड़ी नेपाल पहुँच गए भैया। ई तो सही कहत हो, नेपाल अगर न गई होत तो गाड़ी अतरा हेरा गा, कहूँ न कहूँ तो मिलबे करत। कहूँ न कहूँ तो नजर में आ जाए, नेपाल गए, अब उ गाड़ी ना मिली। ए भैया, देखो पैदल हेरत हेरत बहुत गए हैं थक। चलो गुप्ता जी के यहाँ एक ठो चाय पी और चलो घरे, अब गाड़ी करो संतोख, अब गाड़ी भैया मिल ना पाई, अब दूसर खरीदे के पड़ी। हाँ भैया, चलो चाय पिया जाए, हाँ। तब चला जाए कहूँ। तैकर मजूरी मेहनत करा जाए दादा, नहीं तो यही में तो बड़ी नुकसान होइ जाए हमार लोग के आए। अब गाड़ी दूसर लेके पड़ी। अब गाड़ी लेके पड़ी, नहीं तो अरे वाह, देखो। यार देखो, ये नुहो बौरा नहीं, नुहो गाड़ी गायब हो जाए। ए बड़कऊ, बड़कऊ हो। का भैया? का भैया, मने गड़िया नाहीं चलावा चाहत हो अरे का? तब भैया, यह ला, काहे नहीं चलावा चाहत है? अरे मने यही चौराहा से दादा एक हफ्ता पहले हमार गाड़ी गायब होइ गई। अरे? हेरे थे अरे भैया। नाहीं मिलत है बड़कऊ, हेरे थे एक हफ्ता से, पूरा बलरामपुर जिला घूम डाटा। और ये अंदर अगर चाबी लगा लगा छोड़ेबो, छोड़ देबो भैया तो गाड़ी चली जाए। कहो तो भैया निकाल लियो, नहीं तो हमरो पे गायब हो जाते, अपने लॉक के लिए हो। अरे और का? ओ, तोहे ध्यान नहीं रहेगा। अरे हैंडल लॉक करे रहन तो गाड़ी चली गई। हैं? खाली खबर मिल जाए कि के लइके गवा है 1 बजे, तो उन्हें तो कि तो वह जिंदा रही है कि तो हम दादा ससुरारी में दहेज पावा रहा गाड़ी, और वहाँ चोरी होइ गई। गाड़ी जवन भैया चोराए गए तो जान लो नेपाल गए, अब वो हियाँ नाई ही। हम इनसे वह बताई थे भैया कि गए नेपाल। नेपाल गए, अब ओका मिले के नाई है। ये है कि अब सतर्क रहबे भैया हम लोग, और का तहार चोराई गा है तो यहू और चोर लागे लागे और का। चोर तो बहुत लागे लागे हैं। आओ बड़कऊ, आओ चाय पियाई। अरे ए गुप्ता जी, तीन ठो चाय दियो भैया। बैठो भाई, बैठो भैया, बैठो। भैया, हैं? तहार गाड़ी गायब होइ गई है। हाँ भैया, गाड़ी गायब होइ गई यही चौराहा से। कौन गाड़ी होइ गायब भई? सुपर स्प्लेंडर हुए। Super Splendor. अच्छा, ये बताओ, नंबर का रहा? UP 47 X 4435 number गाड़ी हमरे रहा भैया। अरे, सही कहत हो भैया? हाँ, सही कहित है भैया, वह गाड़ी हुए हमार, एक हफ्ता से हेरित है, नाहीं मिलत है। ससुरारी पाए न, मेहरारू घर मा ना हिले देती कि दहिजरी के पुतहु तो गाड़ी नाहीं संभाल पाए, चोरी होई का? अरे भैया, ऐसा है, देखो कोई बतायो ना तो हम तहार गाड़ी बताई दी कहाँ है। हाँ? गाड़ी है बड़कऊ? अरे कहत है गाड़ी ये जानत है कहाँ है? कहाँ, कहाँ? ये हमें पता है, लेकिन देखो ऐसा है कि आपसदारी मैटर है, बवाल बहुत बड़ा हो जाए अगर हमार नाऊ जान पाए। हे बड़कऊ। नहीं, नहीं, तोहार नाम ना बताओ जी, तू बताओ तो। तू बताई दो, तुम्हें कैसे 1000-2000 रुपया भाई मिठाई खाए दे दिया भाई हम लोग। ये हमारे यहाँ नाश्ता जो है कुछ बकाया है, ओका कटवाई दियो, कटवाई दे। जवन बकाया होई सब ले लो बाबू, गाड़ी बताई दो, कौनो हिसाब से मिल जाए। तहार सुनो, गाड़ी ऐसे चला जाओ, जंगल के वही पार एक ठो गाँव है ढोलपुर। ढोलपुर? जानी थे, जानी थे, नातेदारी है। ढोलपुर में राम प्रसाद के लड़का ढलई गाड़ी लिहा है और जाओ उन्हीं के मिल जाई। अरे उ तो हमरे परिचय को साथ मा गड्ढा लेटरिन के खोदत रहा, मने वो हमरे धन चोराई ले। भैया, अब हमें क्या पता भैया, लेकिन देखा है, लिहा रहे। अब चाय समोसा बाद में पिया जाए, पहले चलो उनके लगे। अरे भैया, पैसवा हमार बाबू। अरे पैसा हम दिहा दी थे, हिसाब पूरा जोड़वाई दो, हम देबे भैया गुप्ता जी, पैसा इनसे न लिहो। चलो। गाड़ी मिल जाए तब। हाँ, ठीक, हाँ, चलो, चलो बड़कऊ, चली बताई। कहन रहा कि ढलई फंसी हो तू बच्चा, अब फंसे हो आए गयो फंदा मा हमरे, अब चली देखी मजा। बड़कऊ, ये जान ले वही हित होई के हमार मूड़ काटिन ही। हाँ, यह, अरे बाप, ये तो हमरे गड़िया होए हो। अरे दादा, अरे वही नंबर, वही सब कुछ बड़कऊ, हमरे गाड़ी होए। अरे, दूसर होए वाला। अरे ढलई, ओ ढलई। के हो, हो? निकरो बताई तो बहरे आओ। ए, कल्लू भाई, अरे तू कहाँ मिता? इतना दिन बाद दर्शन दिहो, सालो होइगा बिना तुहे देखे तो आँख तरसिगा रहा यार। मने साथन साथन लैट्रिन गड्ढा खोदागा, टैंक सफावागा लैट्रिन वाला, और आज जाए के मिले, और कहाँ रहे हो? हाँ, हाँ, तू हित के गटई काट लिहो, तब अब हाल चाल पूछत हवा। अरे, लैट्रिन गड्ढा खोदत खोदत कबर खोदत तैयारी कर देहने। हाँ? अरे दादा, ये बताओ बड़कऊ, अरे कौनो मेर बियाह भवा झूठ सच बोल के तब एक ठो गाड़ी पावा, वह तू चोराए लिहो भैया। अरे बहुत गलत किया भाई, अरे यार कल्लू, मने हमरे बारे में तुहे नहीं पता है, मने तहार हम गाड़ी चोराई, बतना नीच काम करबे भैया। वह तो हम सोचे कि बड़कऊ वास्तव ये तीसरे दिन फोन कर रहे हाल चाल ले, जब से गाड़ी हमार हरन तब से फोन फान कुछ नहीं, तो हम तो सोचे कि चलो भाई काम में व्यस्त होई है। ई तो हमें नहीं पता रहा ना कि हमार गटई काटे बैठा है नहीं। अरे भैया, बहुत गलत कह दी। जहाँ तक कि फोन के बात है तो फोन तो हमार गायब होइगा रेलवे स्टेशन से, और गाड़ी हम नयका रुपया लगाए खरीदा है भैया। अरे भैया। 40,000 दिन है। अरे भैया, ये हमरे मेहरारू फूलमती के नाम पर गाड़ी है यार, ये गाड़ी हमें ससुराल से मिला है दहेज में। खरीदे है? हाँ, हाँ। कागज दिखाओ। अब कागज तो कही तरह ट्रांसफर कराई लियो, लेकिन आजकल टरका दे दे तबहिन तक होई नहीं पाई थी। अब मुरारी से खरीदे नहीं, किशोरी लाल खरीदवाए नहीं हमरे पट्टीदार। देखो ऐसा है, देखो ढलाई भी ऐसा है। हैं? ये गाड़ी है कल्लू भैया, कागज दिखाओ कल्लू। कागज दिखावे के ना है बड़कऊ। अब ये जान लो कि ये हमार इनके साथ बहुत पुरान है, इनके जगह पर अगर और कोई हो तो कसम से बताई था मूड़ काट और यही लेटरिन में छोड़ देते हैं। अरे नहीं भैया, मने का बात करता है? रुको, देखो हमरे फूलमती के नाम पर गाड़ी के कागज है। पढ़ो, एका तू पढ़ो। पढ़ो कायदे का कि नंबर का है, गाड़ी का है। नंबर मिला लो या मिलाओ। हाँ, मिलाओ, इधर मिलाओ नंबर। हाँ, यूपी 47 1 3425। अरे यार, ये तो बात तो सही कहा था यार, लेकिन हम भैया रुपया दे के खरीदा, पटीदार का बलाई ली कहो। तो पटीदार का ना बुलाओ। देखो भैया, ऐसा है कि अब हम तो कहते हैं पुलिस का बुलाई लो। अरे ना, ना, ना भैया, पुलिस का रहा दो बड़कऊ। पुलिस का ना बुलाओ भैया, हम पटीदार का बुलाई थे, रुको। नहीं, पुलिस का ना बुलाओ बड़कऊ, देखो इन्हों हित आदमी होए। अब ये गंदा खाई लेन तो का एके मतलब हमहू गंदा खाई ले, जेल में बंद कराई दी ना। चाबी लाओ, ए, चाबी लाओ हमरे गाड़ी का। कहाँ है? भैया, मने हम 40,000 रुपए खरीदा है भैया, कोनो झूठ बोलित है। अब देखो बड़कऊ, देखो कागज देखावा, सामने पूरा वो है कि गाड़ी हमार हुआ है। ठीक है, ठीक है भैया, मानित है तोहरे नाव से कागज है, लेकिन एका बेची नहीं भैया। पुलिस के लगे फोन लगाओ, ना मन है, चाबी तो देव हम ना देब। पुलिस के न लगाओ, हम चाबी दीत है भैया मालिक, लेकिन पहले बात तो सुनो। देखो अब कुछ सुनाई सुनावे बाकी नहीं है, अभी तू हमार हित हो तो हम पुलिस के लगे फोन नहीं लगाए हैं, नहीं तो अब कोतवाल बुलाए तो जेल बंद कराए देते। ऐसा है देखो, तू अपने पटीदार से बात करो और जैसे खरीदो तैसे बात करो, हमें ऐसे कोई मतलब नहीं है भैया, जैसे खरीदो है तैसे तू रुपया ले लो अपन और हमार गाड़ी हमें दो। गाड़ी दो, अब बाकी कोई कही कि हमार हो तो का इनके घर ले आओ, जाना भैया, गाड़ी ले, अपन गाड़ी उठाओ। नहीं तो छोड़ो ना। लेकिन हम बड़कऊ बहुत नहीं मोहात रहन कि बहुत नेक आदमी है, लेकिन ये चोर निकल गए। अरे कल्लू भैया, बात मानो भैया, पटीदरवा खरीदवाए। तुझसे बात करना बेकार है यार। नेक आदमी समझे रहन, चोर चकारी आदमी से बात ना करिए। अपने पैसा खर्चा करेन, अपने जायदाद गंवायन, और हे देखो चोरी के धन दवाई दे। रुको सार, तुहें बताई थे, चलिए अपने घरे सार लेके। ट्रैक्टर अबहीं नवै है, खाली हवा भर ले मुरारी तो लइका निकल दे है रात बिरात। बड़ा नहीं, नहीं, आज सार कहीं, हाँ, आज गड़बड़े होई। का हो? का हो? का मने यार, कहू तुसे कहे ना, हमें नीक सुख गाड़ी खरीदवाओ यार, हमें तू चोरी गाड़ी खरीदवाई दी। चोरी? और का? भैया, कैसा गाड़ी भैया? कौन सा गाड़ी? कहाँ की गाड़ी? हैं? का गाड़ी? कौन सा गाड़ी? मने यार, पटीदार होई के यही में दलाली खाई गयो कि मने चोरी गाड़ी खरीदवा दो। मुहारे हमरे पक्का मित्र के गाड़ी तू चोरी करके खरीदवाई दियो यार। भैया, हम का करे चोरी करे गए ना, तोरे सामने देवाबा, सस्ता देवाबा। हाँ। और ओकरे बाद जब तू हमें गाड़ी मंगनी नहीं दे तो हम जनते नहीं भैया कौन गाड़ी तुम्हें खरीदवाबा। यार, ये तो बात बहुत बेजा हो जाई तोहरे लिए। अब भैया चाहे जौन हो जाए, तोहरे रिश्तेदार नातेदार सुना है बहुत है, तो अब उन्हीं के साथे जाओ, सहारा लियो, गाड़ी दूसर खरीद लियो, का अरे यार, मने आपन हम यार रुपया खरीदा, यह में ना करो भैया, 40,000 रुपया गाड़ी खरीदा यार, और ले गयो चोरी गाड़ी खरीदवाई दे यार। भैया, हम कुछ नहीं जानी थे ना, हम तोहर गाड़ी खरीदवावे गए ना, कब तू गाड़ी लाई, हमें यही नहीं पता है भैया। हाँ? हमें कुछ था है नहीं है, कब तुम्हें गाड़ी खरीदवाबा। जाओ भैया, अपन काम करो, ठीक है, हम थोड़ा काम में मायन है। ठीक है, तो हम हो जाए थे पुलिस के लगे। अब जा भैया, कोई सबूत होए तो ठीक है। लिखवाई दे एफआईआर। ठीक है, ठीक है, ठीक है। का भा भैया, बाझो? कहन ना कि मंगनी गाड़ी दे दो, तो वही दिन बहुत रिश्तेदार के धमकी देते हो कि बहुत है तोहार कामे न लगी। अगर मंगनी गाड़ी दिया होते तो आज ई नौबते ना आवा, गाड़ी भी गए, पैसा भी गए, और हमसे दुश्मनी करो तो औरो नुकसान में जाबो। अबहीं और झटका देबे तुम्हें बच्चा, परेशान ना हो। पटीदार नहीं करे तो कौनो बात नहीं। मुरारी लाल का पैसा दिया ना, मुरारी लाल दे हैं हमार रुपया, दे हैं कैसे ना। आ मुरारी, मुरारी, ए बहरे निकलो हो। मुरारी, छोड़ब ना आज इन्हें। क्या भैया? मुरारी गोहराओ, मुरारी कहाँ है? गोहराओ, बताई बहरे मुरारी निकालो। गए खाली करके केरावा पे लिहा रहे। मुरारी केरावा पे लिहा रहे, खाली कइ के गए। हाँ, परसों ये तो खाली कइ दिहिन। कहाँ गए हैं भैया? अब का जाने कहाँ, केरउआ नहीं देत रहे तो हम भगाए दिहन यार उन्हें। अरे यार, तो ऐसे कैसे मैं चला जइहैं बताओ? हमें चोरी के गाड़ी बेच गए यार, हमें गाड़ी के मालिक हमरे घरे आए, गाड़ी लइगा, हमसे 40,000 रुपया ले लिहिन। तब हम का जाने यार, अब हम छगड़ी जियाए लिहन, अब मुरारी नहीं रहत है। अरे यार, मुरारी ऐसे कैसे नहीं रहत है? नंबर दे मुरारी के, हम बात करी। नंबर हमरे पास नहीं है उनका। अरे यार, कौन मेर मकान मालिक तू हो यार कि खाली कइ के चला गया, नंबरो तोहरे पास नहीं। खाली ना कह के उन्हें भगाए दिया ना यार, पैसा ही नहीं देत रहे अरे यार, तो तोहरे ऊपर FIR कर दे यार, चोरी चकारे आदमी रखत हो घर में तू अपने। गर्मी ना दिखाओ ज्यादा ना, बहीटा उठा के मारा ता खपड़िया फूट जाई। एक तो वैसे पैसा ना देगा, केरावा हजम कइगा, ऊपर से आओ चिल्लात हो हियाँ, भागो हियाँ, भाग। अरे बाप रे दादा, भागो रे दादा, रे दादा, 40,000 रुपये हमार चला गए, गाड़ी चली गई, सब चला गया, बर्बाद हो गए, बाप आए रे बाप।